गवा है। 10-10 साल के लड़के प्यार करत हैं और 65-65 साल के बूढ़ शादी। और हम्मे वाले लड़के जेकर शादी करे के उमर है, वो भैंस चरावत हैं। अरे हम्मे शादी ब्याह के कौनो जल्दी नाई रहा, लेकिन हमरे लड़कन के पढ़ाई लिखाई नाई लेट होत है। अरे बेटवा, का बात है, बहुत परेशान लागत हौ। हाँ पंडित जी, आपन दिव्य दृष्टि खोलो और देखो कि हमरे किस्मत में काव लिखा है। नाई तो हम अपने जीवन से बहुत तंग आई गए ही। हम सुखान गड़ही में कूद के दे दियब आपन जान। अरे नाही भैया, ई बहुत कायरता है, बहुते बुजदिली है। तुहका नाई पता होई कि तोहरे महतारी बाप तुहे खरती केतना बड़ा त्याग किहिन होइहैं, तुहका आपन दूध पियाई के पालिन होइहैं। तो हम कहाँ कहित है कि दारू पियाई के पालिन है? का बतावें आजकल के लड़के, बताओ, पढ़े लिखे के उमर में इनके दिल टूट जात है। पंडित जी, हमरो कुंडली देख लेते तो, मने चमगादड़ यस शकल वाले लड़की पटाए हैं और हम भैंस चराइत है। लाओ बचवा, तोहार हाथ देख दी। देखो तो बाबा, हमरे किस्मत में कै शादी लिखा है। एक ठू होते नाई है, कै ठू के बात करत हौ? ई का यार, तोरे हथवा में तो रेखवे नाई है। अरे यार, तू ढोंग ढकोसला वाले तो नाई हुओ? नाही, बिल्कुल नाही। अरे तो हथवा उल्टा है यार, सीधा करो। तब्बे तो कही कि राक्षस मेर हथवा काहे है। हम्मे तो तोहरे ज्ञान पर शक होत है पंडित जी। और हम्मे तोहरे चरित्र पर। अरे जल्दी देखो यार, हियाँ खलबली मचा है जीव मा। अच्छी किस्मत है कि खराब जल्दी मची है जाने का। हे भैया, हमरे ऐसे नाई देखात है। जब तक कुछ दान दक्षिणा नाई मिली, हमरे समझी में ना आई। तो बताओ, कै ठू दियई? कवन चीज? अरे रुपयवा कै ठू दियई? हाँ, तो ऐसे पूछे के चाही ना, हाथे में लिहे हो सोटा और पूछत हो कै ठू दियई, तो हमरे तो कुछ औरे समझ में आवत है ना। लाओ निकारो 251, भविष्य बताई दी तोहार। अब अगर भविष्य खराब होई तो बनाई देबो ना? ऐसा है, भविष्य बतावे के ठेका लिहे हन, बनावे के नाई। तब कवन फायदा हम्मे जान के? नाई जानब तो सुकून रही, जानब तो और हड़बड़ाहट मचा रही। सोच सोच के बीमार होइ जाब हम। ई बताओ, शकल पर हमरे बोका लिखा है का? हम्मे नाई पता। ई बताओ, हम तोहे टोपा देखाए पारित है का? हम्मे नाई पता। तब काहे सत्यारे में हमारा टाइम बर्बाद कर रहे हो? खींच के लाफा मारब, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर नाई मिलिहैं। यार, साधु, महात्मा, पंडित, पुजारी सब बहुत शांत स्वभाव के होत हैं, लेकिन तुम तो जल्लाद हो। हो देखो, हम्मे मार दिहो। मने इतना देर हमारा काज करायो, तो कुछ प्रसादियो ले लियो। पंडित जी, जानत नाई हो, कल्लू नाव है हमार। उ तो देखिन के लागत है, बतावे कौनो जरूरत नाई है। देखत हो भैया, हम काव कहे रहन इनका, दुनिया बड़ी जालिम होई गए है, खाली पैसा से प्रेम है सबका। खैर छोड़ो, हमार नाव है कल्लू। ई दुश्मनी उनका बहुत महंगी पड़ी। यका तो जनते हो सब, कल्लू के न दोस्ती नीक है न दुश्मनी। मैं आ रहा हूँ, टेंशन मत लो। आओ, आओ, तोहरा इंतजार करित है हम। हो गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे कौनो, तू बेजोड़ बाड़ू हो। हे, लागत है ठरकियो है हो। देखी केउ आवत तो नाई है। केउ नाई आवत है, देखी केतना माल कमाने ना आज। आहा, पंसौआ गांधी जी। हम्मे बड़ी चिंता रही, गांधी जी आप नाई रहबो तो काम कैसे होई? लेकिन कौनो चिंता के बात नाई है, आपके फोटो देखाए सब काम होई जात है। आहा, करेंसी देख के तो मन खुश होई जात है। आहा, 100 के पुन्नी नोटिया, पुराने लोग और पुराने नोट अबहू बहुत दमदार लागत है। केतना होई गए? पाँच, छः, सात, आठ, नौ। ए ससुरा, 10 पुरियाए जात तो मजा आए जात। टेंशन ना लेव, हम पुरियाए देत है। सीधा सीधा सोझाए जात 1000 तो मजा आए जात। 900 बना है अबहीं। अबहीं बजा है 4, अबहीं कौनो समय नाहीं निकर गवा है। एक दाईं गाँव और घूम ली, कौन पता केउ मिली जाए तो मुर्गा बनाई देइत उनका। 1000 पूरा होई जाई तब्बे घरे जाब। होई, होई पूरा, काहे टेंशन लिहे हो तू? चलो हमहू आइत है, अबहीं कल्लू का तू जानेउ नाई है। हरे राम नाम की लूट है भैया, लूट सके सो लूट हो। अंतकाल पछताएगा तू जब तन जइहैं छूट हो। का बताई मम्मी हमरे ई कथा सुनबै, कथा सुनबै, सबेरे से जीव कचवाए ही। तो सुनाई दिए क रहा, तै खुदे विद्वान है। अरे महाराज, पाए लागी। सदा जय जयकार होए बच्चा, पानी यस बाढ़ो। आप तो देखा मा विद्वान पंडित लागत हो। नाही तोहरे यस भैंस चराइत है का? अरे पंडित जी, आप हमरे ऊपर नाराज हो का? मने अबहीं किहे भूजे रहो हम्मै। के हम? हम तो सबेरे से घरे हई। अच्छा, तो तू अबहीं को वहाँ भैंस नाई चरावत रहो? बे पंडित जी, हमार बाप अधिकारी है, हम भैंस चरइबे भला? भैया, हम्मै पट्टी पढ़ावत हो? पंडित जी, सही बताइत है ना, हम नाई रहन, कौनो और रहा होई। ई बताओ, हम तुहका बोका देखाई परित है का? पंडित जी, आप देखे में एकदम विद्वान लागत हो, और रही बात कौनो और लड़का आपसे मिला होई, काहे से धरती पर एक शकल के सात लोग हुअत है, तो आपके मुलाकात केहू और से भय होई। अच्छा हाँ यार, तभी तो तुम्हारे आचरण में और उसके आचरण में जमीन और आसमान का अंतर था। पंडित जी, कथा सुनाई देबो? हम तो खुदे हेरित है, अब इनसे के बतावे जाए। भैया, मौका तो नाई रहा, लेकिन अगर कुछ दाम कौड़ी मिल जाई तो जरूर सुनाई देबे। पंडित जी, आप खाली पैसा बताओ, पैसा कमी नाई है हमरे, बाप हमार अधिकारी हैं। तब तो काम बन जाई, मांग ली 101, 1000 सोझाई जाई हमार। भैया देखो, एक कथा सुनावे के हम 101 रुपया लीत है। पंडित जी, ओकर चिंता ना करो, 10-5 हम ऊपर से विदाई दे देबे आपका। तो दियर कह बात के, चलो। आई गयो ना कल्लू के फेरा में। मम्मी, मम्मी। का हुए रे? अरे कथवा सुने कहत रही, आई गए पंडित जी। आओ, आओ पंडित जी, आओ बैठो। हाँ, तो दुलहिन लाओ सरसामान। हम पहिले नहाई ली। हाँ, हाँ, जाओ नहाओ, कौनो दिक्कत नाई है। पंडित जी, हम जाई कुछ सामान लई आई चौराहा पहि से। जाओ, जाओ बच्चा, कौनो दिक्कत नाई है। 101 रुपया जाने रहो। अरे जाना है पंडित जी, पैसा का टेंशन आप बिल्कुल ना लिहो, बाप हमार अधिकारी है। का बताई, 251 कहे होतेन तो नीक रहा। 101 रुपया कहेन, जुरते मान गवाई। अच्छा, आवे दियो महतारी और पूत का, कह दिया अब महंगाई है, 251 रुपया लागी। हो तोहर चढ़ल जवानी रसगुल्ला। अरे का भा भैया, लायो सामनवा? अरे पंडित जी, पैसवे घरा भुलाई गए रहन हम। अरे तो लई लियो बच्चा। हम्मै तो लागत है बिना दिन के पैदा भई रहा। मम्मी हो। का भय? अरे मम्मी, पैसवा नाई मिलत है हमार। कहाँ धरे रहे? यही तखवा मा धरे रहेन। अरे तो देखी, वही हुई। नाई है मम्मी। अरे मोरे मैया, अनर्थ होई गए। अरे का भा दुलहिन? हम तुहे दुलहिन नजर आइत है? अरे नाही, तोहरे मम्मी से पूछन है बच्चा। का भे दखिनाही? अरे जिज्जी, कलुआ के रुपया हेराई गए। कैसे हेराई गए? कहाँ धरे रहे? कई रुपया रहा? अरे झुरई काका, यही तखवा मा पन्नी में कई के धरे रहेन। नीला नीला पन्नी रहा, पूरा पूर 900 रुपया रहा। एक ठो 500 का, दुइ ठो 50-50 का, एक ठो 100 का, एक ठो 200 का। अरे तो देख जहाँ धरे रहे। कुल जगही हिया ढारन काका, नाई कहूँ मिलत है। हमरे लोग तो सबेरवे से अइबो नाई किहन तोरे घरे। ई बताओ, के के आवा है सबेरे से तोरे हियाँ? केहू नाई आवा है काका, यही पंडित जी खाली आए हैं। पंडित जी खड़ा हुओ। अरे बच्चा, हम उस तरह के पंडित नहीं हैं। वो तो अभी पता ही चल जाएगा किस तरह के पंडित हो। अरे भैया, गुदी लागत है। गुदी लागत है कि माल छुपाए हो? यह दे निकरा माल। 5, 6, 7, 8, 9, पूरा है, पूरा 900 है। हम तो काका पहिलवे कहे रहन कि 900 रुपया है। अरे भैया, ई हमार रुपया हुए, कहा मानो यार। मने उ लड़का कहिस कि नीली नीली पन्नी मा 900 रुपया रहा, और तो और ई नोटियो बताइस रहा कि एक ठू 500 के है, दुइ ठू 50 के है, एक ठू 100 के है और एक ठू 200 के है। और यह दे उहे नोट साफ साफ बरामद भय। अरे भैया, बात मानो। चुप हो, चुप हो यार, पंडित होई के झूठ बोलत हो। अरे मनते नाई हो यार। अरे काव मानी हम यार, अब कुछ माने के रहि गए है। हेलो कल्लू, पकड़ो अपन पैसा। कल्लू, भरोसा केहू पर न करो, जुग जमाना बड़े खराब है। सही कहो काका, हियाँ लाओ हमारे 900। अरे भैया। चुप रहो यार, खोपड़ी न खराब करो हमार।